कौनो गाँव में दिखाते नहीं लौंडवे। ए, ए, रुका यार भैया। का बा? कहते भैया, ये भौजी आँख मारी के पुरवैया का गाँव है? ई कौन गाँव है? ये हमका ना पता कहाँ बा। यार, पता ना रमेश कान क्या करता है यार, ये तो खाना बनावे के लेट होता है यार। आज पतोहिया के बारात आवत ही है, अब इतना अब समय ही है यार ना। कल करवा चौथी हुआ यार, लखत रहे यार, जल्दी चला जात, कल के लिए कुछ कमाई धमाई होइ जात। ओका फोन लगाई बताई। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था। ई काहे फोन करता है? फोनवा उठा ली, नहीं तो कहे फोनवा ना उठाउतेन। पता ना कान के हम मोबाइलियो रख देत, फोनवा ना उठावत। अब चलिए इनके हम तेल लगाई जाए, इनके घरे हम बोलाई। यही बिना रखी यार, मनई सनई अच्छा मिल जाए, सही रहे। इनका सबको बार बार हम जाए घरे बोलावे, चले चले खाना बनावे, बताए रहे समय से आ गया यार। यही देखित बताई हम। एस तो मेहरारू काम हमका बहुत बेकार लागत है। चली हम इनका करवा चौथ हियाँ मेहंदी ओदी तोड़ के लइ जाई। वह निहाद है दुआरे पाए बारात, दुल्हा के लाग हगास। आपे काम ना कर पइहैं, चली हम मेहंदी तोड़ के देई। का करता है ये छटंका घरे आइ तू यार? का करती, देखात नाहीं ने? आ तोहे लगे फोन करती, तू फोनो नहीं यार मार उठावत है। पगलान है का, तोरे दिमाग में भूसा भरा है का तू यार? का भा? ई का के फोन उठाए ही? पागल है का? एक झापड़ मारा उल्ट गया बे तोका। का बा? फोन रिसीव करे के चाहे, तू फोन टांगे यहाँ आसमान में धई के। ढेर का अंग्रेजी न होइ जाया करा, फिर हिंदी में तनी बोल देवा करा। ई हिंदी में तो बोलत है का, अंग्रेजी बोलत है का हम? बताओ तो रिसीव उसीव कान क्या? तू का भाई मेहंदी आया है तोड़े। जा अच्छा उठावत है फोन। फिर? का? रिसीव करे, फोन करब तो। हाँ, रिसीव करब। ए यार, 3 बजिया है, इनका कहे फोन उठावे तो ऊपर हाथ के उठाए आप। हेलो, हाँ बोला, काहे अब फोनवा कीन है? अरे यार, तोका पता ना ने, आज पद्दुआ खिया बारात आए, खाना बनावे का ऑर्डर मिला है। अरे ये चीजिया आए रहे तो ना कह पाया। अरे पगला ना का, एक महीने के टैरिफ फ्री है, तो चलिए हम मुँह पिरवाई हम। अबे भाई, कहाँ से बोलता है तू? अरे तो भाई, ये फोन से बोलता ही। मुँह से ना बोलता है? अरे मुँहना से बोलता है, लेकिन फोनवा से बतलाता ही ना। अरे तो यार, उहूँ बताए दे होते मुँहना से का। पागल है का एकदम तू? हाँ यार, चला ढेर कहानी चीज बतला, जल्दी आवा, फटाक चला, छन्नी उन्नी ले चला, वो सब यार, जल्दी चला, हुआँ खाना बनाओ, जल्दी सब बनावे के है कि? आवत है। ठीक है, आवा, जल्दी आवा, फटाक से आवा। यार, का करता है बे? यार, ना देर होती है यार, हुआँ पहुँचे क्या है यार? चला। का करत रहता है यार? जानता है यार, समय से खाना भाई जब बनाई दे क्या है? अरे, पहुँचावे के रहा पतिया। पहुँचावे के रहा यार। चला ले, जल्दी चला यार। चला। ये सब गाँव में पूछे क्या है यार, गाँव के नाम लिखाई दे हैं यहाँ। अरे, एका ले यार। वो हमसे ना जाए यार। काहे? बताओ तो, उतना वजन है यार। अरे यार, हम मेन हलवाई है, मतलब हम ओका उठाए ले चला, तू ले चलबे यार। उठा देते, लेहे चला ना। जवन कहे उतना काम करा करा, एका हमका दे, ओका तू ले। ना है यार, ले ले, हमसे जाए ना तो वो बताए देते ही। बहुत तू अब आग मुँह लगे। वैसे तू ये सीजन रहा तो का हम हटाए दे, ये साथे न ले। उधर चला जा, बतावत है। बस ये आज तई तेल लगावे तो क्या बात? करे, आपे सामान लग जात है। अरे यार। टेंट से ना मंगाए हैं का? हैं? टेंट से ना मंगाए हैं का, जो तू आपे लग जात है ई सब? ये शाकाहारी है ना? शाकाहारी तो का, बहुत शाकाहारी मांसाहारी। नहीं, बहुत अंतर रहत, जौन आपन रहत व्यवस्था, वो अलग रहत माए। चला, अच्छा, जल्दी यार, चला। पैदल चलबे? चला, अगवा गाड़िया लेके आवा तो हम अंगरू। चला। कहो हलवाई खातिर गुटखा उटखा लेहे है? मूड ना खाए को तो ढंग के बोला कर, बता दे। अरे मालिक, तनी देख के चला, तू खाना का बनउबे? लड़त है। हलवाई ना कहा कर, मालिक कहा करा, समझे कि नहीं? अब हलवाई, हलवाई जिन कहे, बताऊ देते तो अब बहिने ना चल पाओ तो चार चक्का ले लेबे तो रोडी पे ना चलाई देबे। चला, ढेर कानून जिन करे, बहुत देर होता। चला। कौनो अंदाजा वह तो है। बतावा, हम हलवाई होई कि हम कराहा धोई? जौन बरबरात हो, बरबराए ले मालिक जानता है, अगले साल से हम पे अलग ग्रुप खोल लेब, खाना बनाउब। हाँ, तुहूँ चला, ऐसे ना असलहू में गैस उतरी आई जा। बताओ तो, जब तोका इतना दिक्कत हो तो टेंट से ऑर्डर दे देवा करा, मंगाई लेवा करें। अबे हमरे साथे काम सीखते है, ओकरे बाद चलता है, तुहूँ अलग ग्रुप बनावे। का करी, तो टेंट से मंगाई लेवा करा ना, जब इतना दिक्कत हो तो। तू आज के दिन तेल लगवाइ ला, जौन कहा तौन सुन लेब। बता, बता है, टेंट से ना मंगा सकते? ज्यादा गचर गचर जिन करा, चला हुआँ खाना समय देख है, तैयार होइ गया। कल करवा चौथ है, लगत है यार कुछ कमाई दमाई होइ जाए। अब फोनो लगाओ ओकरे लगा, पहले पता कर। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, बंद है ओकर। बंद है? हाँ। यार, कौनो बात होइए का यार? कैसे यार, फिर गाँव नाम कहाँ पूछा जाए, कैसे कैसे? चला, केहू रास्ता मिले पूछे। चला जल्दी। कहो का भा, अबे आइस ना, यहीं बोलाए रहा है? यार, यही तिराहो पे कहे ने यार, हम आवत है यार। एक तो सार बड़ा चकाचौंधी लागत यार, जौन घाम लागत है। अच्छा, कहो, ऑर्डरवा कहाँ के बा ई? ये भौजी आँख मारी कुकुरवा। ई कहाँ बा यार, भौजी आँख मारी कुकुरवा? कुकुरवा ना बे। हाँ। भौजी आँख मारी कई पुरवा। अच्छा। वो नदिया कंठवा पे है कतो यार। तो कहो, केकरे खिया बा, नाम का है उनका? पद्दू लाल, पद्दू लाल। अच्छा, रुका, हम आवत है तनी। जा यार, जल्दी यार, एक घंटा है तू सब। ए, सरवा का करे लाग यार, क्योंकि अबे आइस ना यार ई। इहू कहती ना देखात है। का सारे समय से कौनो चीज बताए दे, लेकिन समय से पहुँचिए ना, हुआँ लेट होता है, समय से खाना ना मिले, बेइज्जती होइ जाए हमार। कहो गौना इहे आटे? अरे यार, फोनो का पता तो करा, नंबरवा है तो। यार, करहियो बहुत गरू है यार। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, स्विच ऑफ है। वह अभी स्विच ऑफ है? हाँ, कौनो लोकेशन ना भेजे रहे न? यार, बतात रहन, जब हमरे गाँव पहले हिलबे तो मतलब खपड़ैला घर है यार, खपड़ैला घर दिखाता है यार। तू तो ऐसन कहता जाने हर एक गाँव पक्का घर बन गया है। अरे यार, फिर यार, लेकिन कुछ घप घुप सुनातो ना इन्हें। हाँ, हो तो गाँव में सुनाबे करत घप घुप। हम पता कइ के आई क्या? पता कर लिया। एकदम बड़ा वजन है यार। केने गए ने यार, पता करे, उते रह गए ने यार। कौनो गाँव में दिखाते ना लौंडे। ए, ए, रुका यार भैया। का बा? कहते भैया, ये भौजी आँख मारी पुरवया का गाँव है? ई कौन गाँव है? ये हमका ना पता कहाँ बा। तोका ना पता है? नाही। ए गाँव पद्दू, वहाँ पद्दू लाल क्यों? अरे बारात आवत यह है यार, हमार सबका ठेका है खाना बनावे के यार। नाही, ये गाँव क्यों नहीं ने? क्यों नहीं ने? नाही, लगत है गलत ऑर्डर पा गया है। अरे यार, एक जने गए ने यार, हुनहु ने यार, चली देखी यार हमहू। ई कौन करहिया लग जाता है यार, रुका त इनका हम बताई। करहिया कहाँ लग जाता है? का बा बे? तू है? पगला ना का, हमका चिन्हत ना, ना का तू? मुँह देखा पहले, कितना करिखे लगाया है। ये यार, ये कहाँ से होइ गया यार? ये बड़े हम ना पहचान पाए, तोरे आवाज से पहचाने, नहीं तो ये पाए होते हैं। ए, तो मेहररुए ले जइहें यार, करखा लगा लगा, मतलब धोवन करिए ढंग के। केकर फोन आवता है? वही नंबर से फोन आवता है, जौन दे रहे हैं। अब भाई फोन करता है, रुका। हाँ भैया, रुका रहा, पहुँचत है यार भैया, यहीं बगलिए तोरे गाँव में भटक गए, हम तुरंत पहुँचत है, समझे? भैया, बाबा जिन। का भा? ऑर्डर ऑर्डर कैंसिल हो गया है, लड़की भाग गया है। लड़की भाग गए? हाँ। का भा? बतावा, कल करुआ चौथ रही, हम तो सोचा जाता है यार, मात है यार, कुछ कमाई होई जे। हाँ, मेहरारू। तो आवा, चला फिर ना। का चली? ऑर्डर कैंसिल होई है। का भा? जहाँ खाना बनाव रहा, हम लोग लड़की भाग गए। तो? तब का, अब का किन जाए? ए, मऊ जान कुछ खर्चा बर्चा मिल जाए। अरे यार, सोचा हियाँ कल करवा चौथ है, सोचे यार कमाई होई है, मेरा कुछ चलब सामान खरीद देब, अब कैसन होए यार? हमका देहा जुगाड़ के कदो से जाई जाए। कहाँ देब तोका? हम खुदे न पाए कहाँ देब, एडवांस 100 रुपया मिली रही है। बयाना? हाँ, बयाना। तो का करी फिर अब? पैसवा हमका जुगाड़ कर दे ना कतो से। एक काम काहे ना करते हैं? का? चलिए नहीं यार, मैं दलैली। हाँ। चौबेपुर मेला है, आराम से लकड़ी व्यवस्था कर ला यार, जरा जलेबी छान के बेच लीन जा आराम से, अपना तोहार काम होइ जाए कल के लिए। ई सब काम हमसे ना होए, बतावत है। जब ई सब काम ना होए तो का करबे फिर? चला घरे अपने। हम तो जाते ही घरे, हाँ, चला। एका लइ ले जाबे, देखा ता करखा ऐसे लग गया है। और दादी? ले पकड़बे का? जा। करिखा लाग है। जा का करी? मेहरारू लइ जइहें हमारे, एका सब धोबे न करिहें ढंग के। बतलाए समय न पइहें। हटबे। मारे हमरे मुड़वा में। चला।